गरमाई तब भाई चापे रहा हमका। हाँ, ब्रेक ब्रेक नाम का करी? का पतोह, जीजा खिया जाता हूँ का? समझाई ले इनका, बता देते ही हम, नहीं तो भाई बहुते बड़ा अनर्थ हो जाए। का भाई? अरे, गड़बड़ हुई है का कुछ? तो हर रोज गड़बड़िन भई रहत है। बाप माँ इतना दहेज देत रहने कि गाड़ी देत रहन, बुलेट देत रहन। तो हर बाप कहे, "नहीं, हमका कैश दे दे, चिल्ला ना, कैश।" रुको, हम देखत हैं। होई गया, बस होई गया तोहार। लागत है तेल खत्म होई गई। तबे तो हम कही काहे तहार बाप गड़िया ना लेहन जौन हमरे बाबू देत रहने। एक गाड़ी में तेल भराई ना पावत है, दूसर की में कहाँ से लटकल है? अगर हमरे गुस्सा लाग जरा में एका फोड़ फाड़ जाओ, बता, मिट्टी तेल डाल के ना एका जलाए डाला। जलाए डाला? कबाड़ जलाए डाला। यहाँ तो हर जमाना कुछ ज्यादा ही चलत है। एक तो अपने कोनो सहूर पाती है ना कि कुछ चली कमाई धमाई ले, बाप के बलबूते रहबे तो का होत है? ये होबे करे। तेलवा, काहे इतना गुर्रात किया हम? काहे इतना गुर्रा? जहाँ जाए खोए, इनसे कही, "जा बाबू, पैसा मांग के लावा, चला हमका हियाँ ले चला, वहाँ ले चला।" तू कमात होते आज, तू ही लायक होते ना, तो हमका उनके आगे हाथ ना फैलाओ कुछ। का हमका लखता, चला, पैदल चला अब। जब हम पैसा ना ले होंगे, चली हम तेल डलवा ली, रास्ता में कहीं दुकान मिले। नहीं चला, अपन जैसे ले चलो, तुम कुछ करबो ना करबे। ए सुनीलवा, सुनीलवा रे। हाँ बाबू। अरे हियाँ आओ। हाँ बाबू, बताओ। करे ई बताओ, संदीपवा कहाँ गए? देखात रहन कालिन से। अब हमका का पता कहाँ बाटा? ससुरे से घूमत होई और कहाँ जाइहैं हो? ओसी सारे से हम परेशान होइ गए, जब से ओकर बियाह करे, ओकर मेहरारू ओकर लिए आए कि नजनी कहाँ कहाँ उड़ी रहत है। यही बेर तो कहे रे बाबू को ओकर बियाह है जिन करा। यही मेहर भतार से तो हम एकदम परेशान होइ गए ही। का बताई हम, हम बियाह के ओकर सारे के पछतात ही हम। करे ई बताओ, तुहन घर में दिन भर लेटा रहो, आ कुल काम हम करी, गोबर पानी उपरी कंडा कुल हम करी, बुढ़ाई जाए। लेटा का बाबू, मैच देखत रहे, इंडिया पाकिस्तान का मैच चल रहा है, वही देखत रहे टीवी पे। अरे ससुर, मैच ही देखे ही है दिन में तू, खाली बैठ के फोकट किए कहीं खा जा तू सब। अच्छा, हमका चिल्ला जिन, बताओ, करे का है का, बतावा। का करे के बा? हाँ, बतावा। अरे गोबर काढ़े के बा, भैंस नहवावे के बा। तहार मर कहीं भैंस बा, ओका हम नहवाए ना पाउब, ना गोबर पड़ का, लाते मारे गोबर जाए। अच्छा, चलिए हम कुल करिए, दूध खाए खोए, दही खाए खोए, तो पहले दौड़बा, कहबा, "बाबू, हमका एक लोटा दूध चाहिए, दो लोटा चाहिए।" असल में बाबू जानता है, तोका भैंसी मानत है, हमको से मानना, हमको सब पता ना, कहे मारे दौड़त है। हाँ, हाँ, मानत है ना, हमार मौसिया है। जवन को हम पिसावे की तरह ले आए, चक्की पर से ले आए। अब ना ले बाबू, अब पीसे नहीं ना वो। जा यहीं लागे साइकिल उठाओ, यहीं लागे साइकिल उठाओ, आ फटाफट लेके आओ। न काम करे, न काज करे के, दिन भर घूमत रही। जा, तू बोला जिन। हाँ, जा। आज आवा ये मेहर भतार, तब इनसे पूछब हम। कहो रोज रोज जवन है, कहूँ नैहरे या, कतौ समधियाने या, कतौ बहनिया रे। बतावा ला, दोपहर होइ गया, अभी तक यहाँ आए ना आए। बतावा ला, अरे बाप रे बाप, रज के इनकर पेवर त कैसे मटकत की चलत ये। बतावा, हम घरे के मालिक ही, मोहारा के बैठा ही, जर से लखबो तक नाई के हमरी ओर। अपने भतारे के लिए आए के घुसरी चली गई ने, जैसे जना इनकर बापे बनवाए रहा है घर। तो तोहका देखाबो ना जा, तब चापे रहा हमका। बाबा, ब्रेक ब्रेक नाम का करी? एकर बनौते है ये नहीं से चलवावत साइकिल हमसे। हम बनवाई? हम बनवाई? और हम बनवाई, बनवाई देई, तो तू सब चलउबे? कमा कमा उड़ात हाँ, हमका 1 रुपये देत है, 1 रुपये जा कुछ खा पी ले। हम देत हो तनका? तब गए रहे ससुरारी घूमे, हम हाँ, हाँ, हमरे कहे सुन तो हमें क्या तू सब? का भाटवा? अटवा चक्की बिगड़ गई रही। ले फिर खाया, खाया, नहीं के खाया तू। हाँ, आया भकवास ले भट्टा भट्टा। वो आई यही ना कि नहीं? आई यही घूम के पूरा देश में से। हाँ, उनका ना बिगड़ा, मैं बिगड़ा था। अरे काऊ, काऊ कही हो का? हाँ, मुँह धक लड़े लागत है। पढ़ाया है, तुम्हें पढ़ाया तब के लड़े का हम हाँ, हम तो पढ़ाए ही। अच्छा, बकवास बंद कर। आ जाए के मने के नाहीं कहूँ ओका सारे के हियाँ आवे हमरे लगे। चला ठीक, हम जाते लिए का। जल्दी जा। यहाँ देखा, हम हैरान होइ गए ये धन से, परेशान होइ गए ये बेटवा पतोह से हम। ये मना कहा था कि हम सल्फाइस खाए के निपुर जाई। बतावा ले, एका सारे कहे जब बुला लो अभी, अभी तो नजनी का करत बा। बाबू। का बा? वो आवत ना, ना, दुल्हन खुदे शर्माता का, तो हम ना कहा था, हम आकर ना, बाबू खुदे का, हमरे लिए खुदे ही है। अच्छा, चल देखा नहीं ससुर का। देखा नहीं हम। इतनी देर से हम आज बैठी है, अब पता ना का आदमी कहाँ ये चला गए, इनका कोनो चिंता फिकिर ना रहता है। अब इहो ना सोचन बेचारी इतनी दूर से पैदल चल के आए बाटे, तनका पूछ ली, गोड़ हाथ तो ना पिरात है। हाँ, लेकिन अबहीं ना बोलाओ ना तो ये, चलो अपने बाप रे, जौन कहे उहे करिहे। इससे पहले इनका बोलाए नहीं। कहाँ गया हो? सुनत हा? चला, चला, कहाँ तू आ गया? आ कहाँ चला गया? अरे, का हुआ, बोलबू? बोलबू, बोलबू ना, एक बात बताई तोका हम। ई जौन कबाड़ सबाड़ गाड़ी लीन है ना, एका बेच दी, ज्यादा बताए थे। अब चल के नई गाड़ी ला। जब तो माँ बाप तोका गाड़ी देत रहा, तहा बाप कहीं ना, हमका गाड़ी में चाही, हमका कैश ज्यादा कैश, पैसा हलोर के धई रहे। काहे चिल्लात या गड़िया, हम बाबू से कह दिवा देब तोका। चिल्लाब ना हम, जितना करी उतने करा। और जाए के अपने बाप से पैसा मांगा, आज के आजे नई गाड़ी आवे के चाही। अगर आज गाड़ी ना आए तो हम चले जाए अपने नैहरे। पूत भाई बनाया खाया रहा। ऐसा ना होए, तू घर की मालकिन नहीं हो, तू इन सब कुछ हो। बकलोला यहाँ, उहे रहबे जिंदगी भर। कुछ कुछ हुआ है इसके। अरे जाते ही जाते काहे परेशान करती? हाँ, जल्दी जा, जा, जल्दी जा। ना कोनो काम करेगा ना धंधा। छोड़ी दया शराबा बड़ी लफड़ा, पूछी ना एक लोटा पानी के। चल नीचे चल। चल, हमें सारे तब बताई। बस जान ला धरती बोझ बन गया हाँ। कहानी कहाँ से आई कि ये घरे में हम दिए हैं थे। माँ तो किस्मत ही फूट के रही है। जौन बकलोल मनसेधू पाए गए भगवान। का करी, उन्हें घरे में आए गए नरक आए। सुकून से कतौ ना आए जाते ही, ना जाए जाते ही। हमें ससुर गाड़ी ले ही। बाबू। चले यहाँ। आइ गया घूम के, आइ गया। अरे घूमे थोड़ी गए रहे। अच्छा, ऐसा लागत बा जैसे सऊदिया से लौटा। बैठ के बात करबे। की कहत ही, कुछ रुपया दे देते हैं। रुपया? हाँ। अरे ससुर, तोहे कितना रुपया चाही? जब ना तोहे पैसा, पैसा, कितना पैसा दे तोका? बियाह वाला पैसा तुहिन रखे हा। जब से बियाह भा तब से तो मेहर लेके घूमत हा तू अपन गली गली। गाड़ी निकलवावे का है। अरे जौन जौन कहा तो वो करत हा तू। बिल्कुल नहीं करता ही। रोज रोज पैसा चाहिए। अरे बाबू, जौन पैसा हमका देहे रहे हा, 5000 के साड़ी खरीद दीन है, और जौन बचा रहन ना, ओके बयाना दे दीन है, तीन तल्ला वाला कह रहे बनवावे गया। अरे बाप रे बाप, मेहरारू के तीन तल्ला झुमका बनवावत है, गोड़हरा बनवावत है, हंसुली बनवावत है। अरे बाबू, दे द्या, अब परेशान न कर, दे द्या। कहाँ से देई? का पेड़ लगाए है, का हम हिलावत है? ससुर, पैसा चाहिए। अरे सुनत हा हो। बाबू, आवत है थोड़ी देर में। हाँ, हाँ, जा, जा, जा। जा घूम के लौटी यहाँ ना, तेरा गोड़ दबाई दिया सारे। मेहरारू का गुलाम। हम परेशान हो गए ही ऐसे। अरे सुनत हा, कतो मर गए का? चला तो जल्दी। अरे आवत ही, तू तो एकदम खौखिया ही लागत हो। खौखिया कब से हम बोला था, तुम्हारा गटई पिराए रहा था। अरे तो देर हो तो चल मार ले। चढ़ ले तू। चढ़ ले तू। अच्छा सुना, हमका चले का मेरे दीदी खिया, आ तुरंते तुरंते लेके चला, हमें दीदी के बेटवा के बर्थडे है। अबे हम नैहरे से आवत ही, फिर अब चली दीदी खिया तो हो रही। अब का करे, मैं फोन करी इमरजेंसी में, इधर सड़ियो ना उतारे, अब चला चला ही लगते, बता देते हैं। बर्थडे कल है, अब आज ही हमका जाए, बता देते हैं। सुना। सुना, आज सुना। गाड़ी हमार खराब है, बनवा लेब शाम तक, कल सुबह एकदम तड़के तोका हम पहुंचा देबे। अपने बाप से पैसा काहे ना मांगते आप? अपने घरे हम कार में बैठ के घूमत रहे, और हियां टूटही साइकिल ना, हमरे जीजा स्पेशल हमका फोन के बुलाए रहे, हम सब लाइन जरूर आओ। सौरा अरमान में पानी फेर दे, कितना खुश रहे हम। जा अपने तू जीजे बखान करती, हमार बखान ना करती है। नहीं करे, बाप की करी ना। अरे कबो को हमरो कहिए वगैरह। तू है ना भाई, तू बकलोले है, बकलोले रहबे तू। सुबह पहले तोका हम पहुंचाए देबे। तू कहा था, तबे हम शांत होत है। चला ठीक है, आज ना ले चलबा, मान जात है। लेकिन कल सवेरे अगर तहार बाप कुछ बोलिस तो हमसे बुरा। कहाँ रह गई बुढ़ौना? अरे औते होइहैं। जब तक ई बुढ़वा मरे ना, तब तक जाना सुकून की जिंदगी ना मिले। का भा, कहाँ जात है, कहाँ तैयारी बा? का पतोह, जीजा खिया जात हू का? समझाई ला इनका, बता देते ही हम, नहीं तो भाई बहुते बड़ा अनर्थ हो जाए। अरे जानू, काहे परेशान होती है? बुढ़ाई दाँव बुद्धि कमजोर होइ जाए इनके। हाँ सारे, हाँ, हमार बुद्धि कमजोर आए ना, बुढ़ाई जाए, तहार तो तेज बा, तबे मेहरारू साथे लेके घूमत रहत ना, लेके उड़त रहत था। अरे, अब काउ लखत है हमार मुँह टुकुर टुकुर? अरे कुछ देबे तबे जाबे। काउ देई हम? हम काउ देई? अरे पैसा कौड़ी। पैसा कौड़ी देई हम? सुना बाबू, इनका डाँटा जिन, वही दिन जौन है जात रहन है, हुआँ से लौटी रहे माइकिया से, गाड़ी में तेल खतम होइ गया है। ई टुटही गाड़ी में ना टंकी फुल करवाई दा, अब 1000-2000 इनका नगद दे दो करा। जब माँ जानता है इन बकलोला यहाँ, तो इनका जौन है 2-4 हजार जेबी में देहे ना रहते, शादी ब्याह कर दे, हाँ, जब तक लड़का रहन तब तक रहन है। जानता खर्चा है, 1000-2000 बाबू, दे दे कि नहीं? ससुर, तोरे सामने तोर मेहरारू हमका चभुआ चभुआ बोलत बाटे, उल्टा पुल्टा। ससुर, खड़े खड़े हमार मुँह ताकत बाटे। अरे पैसवा दे देत ना बोले। ससुर, पैसा दे दे। बोलत ही है। हाँ, सारे मेहरारू गुलाम। हाँ, बोल दी, हमरे गलती है। बाप माँ पैसा दी, अपना सब रख ले, तो ना जाने नहीं। आज बोलते तो इनका गुनाह करते हैं। बाबू, जौन इनके बाबू देहे हैं, ओकर दे दे। जवन इतना दिन लिया के टहरा है, आ के भजावत रहा पैसवा? नजनी के तरह खाई गया हमार पैसा तू। ए नहीं तो पाछे। अरे नहीं तो बाबू दे रहे हैं, खा ली ही। बुढ़वा ही माने ना, जब तक मरे ना तब तक जाला अपने दू जने सुकून के जिंदगी ना जिए दे। सही कहू। हम कहा था अपने मेहरारू को लिया के हमरे नजर के सामने से हट जा, कहा था यही लगे। अब हम जाते हैं। हट जाते हैं, यहीं रहा तू। अउबो न करब हम। हाँ, हाँ, जा, जा, जा। चला, चला, जल्दी चला। तोहर के शकल देखब ना हम। एका जान लू, आज के बाद हमरे घर दुआर लौट के आऊ जिन। हाँ, ना अउबे। हाँ, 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 बिल्कुल जिन आऊ। क्या बताई हम, परेशान होइ गए ही धन से हम। हाँ, चले यहाँ जीजा के हियाँ, जीजा को लोभान ये लड्डू पेड़ा खाई जा दिन जीजा के हियाँ। का रे सुनीलवा, कहाँ गए रे? सुनत है? हाँ बाबू, का बा? अरे सारे, कहाँ टहरत बाटा? वो फिर लिया गवा, गवा लिया के अपने मेहरी के। कहाँ? जीजा खिया गई है। हम जाते साढ़ू खिया जाते हैं। वाह सारे, भाग जा, सबको वो फट पड़ा यहाँ से। अरे काम लखा पड़ा यहाँ से। जाता ही ना गई, सबको भाग जा, मैं घर दुआर छोड़ के। सारे परेशान हो गए इधर से हम।